जानता है? हाँ। तू आज के बाद हमरे लगे रहबा, यहीं रहबा, 24 घंटा हमरे नजर के सामने रहबा। तोसे हमार बियाह ना हो, तोहार मनसेधू ना हो, ठीक बा? तोहार जे मनसेधू है ना, तोहरे लगे रहिहैं। नाही ना, हम तोहका अपन सब कुछ मानी थी, ओका भड़ुओ कुछ नाही मानी। तू हमार मनसेधू, हमार जानू, हमार बाबू, हमार सोना, तू कहे। छोड़ा भाई, तोहरे घरे वाले ना हमका जब पकड़ के कूटे लगे ना, तब कबो इनका हम ना जाने। जानता है, जब हमारे घरे वाले आज हमार ना कुछ तीखा चटपटा खाए के मन करता, आ कौनो बढ़िया जगह घूमे के मन करता। मन तो करता कहूँ जाई घूमे। फोन लगावत ही बाबू के। कहाँ बाटेन? हेलो। हाँ रानी। हाँ बाबू, कहाँ बाट्या? बाटी घरे, बतावा। कहत रहे ना, आज हमार कहूँ घूमे के मन करत रहन, लियाई चलबा का? हाँ, लियाई चलब। हाँ, तो फिर आवा, कौनो बात के देर है। चला ठीक बा, आवत है। लेकिन हमरे मन में एक ठो डर है। बतावा जल्दी। हमार जौन बुढ़िया बाटे ना, हाँ। उ हमार बुढ़िया हमें कहूँ घूमे फिरे नाहीं जाए देत है। अपना लाली लिपस्टिक लगाए सज धज के बैठी रही खटिया पे, दिन भर मोबाइल चलावत रही, लेकिन हमें कहूँ बहरे ना जाए देही। बतिया हमार सुन ले। हाँ, सुनावा। बूढ़ा के सामने जा, जानता हूँ, पेट पकड़ के रोवे लागा, ठीक बा? हाँ। कहते हमार अम्मा जौन है, पेट बहुत तेज पिरात बा, हमका ले चला डॉक्टरी, कौनो व्यवस्था करा। चला ठीक बाटे, बहुत अच्छा प्लान है। हाँ, तुरंत जा। हाँ, ठीक बा। हाँ, it's a very good idea. अरे अम्मा हो, का हो दुलहिन, का भा? अम्मा, हमार बहुत तेज पेट पिरात है, ऐसे लागत है ना, हमार पेटवा फाट के छितरा जाए। अरे, कब से पिराए लाग? अम्मा, अबे बस ज्यादा से ज्यादा 10 मिनट होता है। अरे, दवाई ववाई नाहीं खाऊ, गरम पानी पी ले हो तू गरमाई के। गरम पानी उनी सब पी, लेकिन आराम नाहीं होता है अम्मा, जल्दी कुछ करा, नहीं हमार जियरा निकल जाए, मर जाब। काव करी हम? हाँ, डॉक्टर जल्दी से बुलावा। डॉक्टर बुलावे जाई इतना दूरी? कुछ भी करा, नाहीं तो हमें केहू संगे जल्दी से डॉक्टरी भेजे अम्मा। एक काम करा, गाड़ी चालू करा, जल्दी से हमें लियाई चला तू। अरे पगलो, हम गाड़ी चलाई पउबे? अरे तो केहू तो बुलावा, व्यवस्था करा, मर जाब तब लियाई जाबू डॉक्टरी का। केका बोलाई, हमरे समझ में नाहीं आवत है, केहू होए गाँव में? गाँव में का जानी, सब तो परदेस चला गए, के बाटे? हाँ। तो बतावा, केका बोलावे जाई? होई लंबुआ बा ना? उ बाटे घरे? हाँ, वो लंबुआ है, वो जा तो जल्दी से बोला के लियाउ तू। चला ठीक बाटे, जाते बोला के लियाई का आई थे। अरे माई, भौजी का बा, केस रोवत है? अरे उनका पकड़ जल्दी से, ओकर पेट पिरात है बहुत जोर, जौन चौक चौक पिरात है। लियाई जाके पानी उनी पियाओ, हम जाते बोला के लइके आई, देखी कौन कौनो है कि नहीं है। ठीक बाटे, हाँ, चलो ठीक बा। उठा, उठा भौजी, उठा। जा, जा, उठा, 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 उठा। अरे छुआ जिन, पिरात है। अरे रतिया अन्हरिया में रहली ना अजोरिया, कैसे धराई गइला निरहू, गइला तू डहरिया भुलाई, कैसे धराई गइला निरहू। लाई चलते फर्स्ट क्लास जौन है धनिया का चटनी बनाउब, और ओमन खटाई मिलाई, खट्टा खट्टा खाब राजा, मजा आ जाए, जान एकदम एकदम लजीज बने। हे बेटवा, हे। का बा? आई तनी सुनबे, हमरे पतोहू के ना बहुत जोर जौन है पेट पीरा, तबीयत खराब बा, रच के चलता बेटवा हमरे घरे, ओकर दवाई ले जाए के बाटे। हम खाली बाटी? अरे खाली नाहीं है बेटवा, गाँव में गए ना हेरिया, एक्को जने केहू जने देखाबे न करेन, कौनो मनई गाँव में हइये नहीं है। तुही न बेटवा बाटे गाँव में एक है, चला बहुत जल्दी चला, हमरे पतोहू के ना बहुत जोर पेट पिराता है, बहुत। तोहार और तोरे पतोहू ठेका ले देखत हूँ, हम अपने धनिया में घास उचारता ही। लागत बा ओकरे ठंडी लग गवा बाटे, ओका कही तो जूता मोजा पहिने रहा कर, लेकिन नाहीं पहिरते, बहुत जोर रोवत बाटे, बहुत तेज तेज चिल्लात, चला बेटवा। ठंडी लागे, पाला लागे, मरे तोहार पतोह, हम ठेका ना ले, ठीक बा? हम अपन काम करब, खाली नाहीं बाटी, जा। अरे मान ले बेटवा, कहा तोरे गोड़े गिर जाए, लेकिन चला हमार पतोह मर जाए। देखा हमरे गोड़े मोड़े जिन गिरा, ठीक बा? हमार पूरा ई जौन धनिया बा निरावे के बा, ओकरे बाद धनिया में उचार के लेके जाब, हुआं जौन है चटनी बनाउब, ओकरे बाद खाब, तो हमार पेट थोड़ा भरे, ओकरे बाद तब बात होए। बादी में खाई लिहे चटनी ना, भियान खाई लिहे बेटवा, अगर हमार पतोह बच जाए ना तो हम उसे पिसवाई चटनी तोहई देवाई देबई। पक्का एकदम? हाँ, पक्का। पक्की बात? हाँ। चला ठीक है, तू जा घरे। लेकिन जल्दी आए बेटवा, लेट जिन किहा। अरे भाई, तू घरे जा, तोरे घरे पहुँचत ले हमें आ जाब, जा। अरे गाड़ी वाड़ी कुल बा, जल्दी आया। हाँ, जा, जा। हाँ, ठीक बाटे। जा, जल्दी जा तू। अरे जा तो हम खुदे आप रही। इनका का पता बूढ़ा जौन है प्लान हमें सेट के बाटी। अब राजा मजा आए, चलते इनका पतोह बढ़िया से घुमाउब, ओकरे बाद जौन है अच्छा अच्छा आइटम खियाउब, मजा मारब, फिर लाइक छोड़ देब। ला भौजी, पानी पी ला। और ले चाहे पनिया? नहीं बेटी, बहुत तेज पेट फाटत है। अरे पगले, तू कहाँ देश भर के माई? का भा? ठंडी के महीना है तो हमें बेना उकती जन हमरे अंदर गर्मी लगी है, पेट पिराता है। अच्छा भौकबो न करबै। ए पतोह, ए पतोह, चुप रहा, आवत बाटे लंबुआ, ओका बोलाए के हम आवत ही है। आवत है? हाँ, कहाँ पिरात है? सीरियस बा, पता ना एबे नदीगाड़ू कहाँ मरत हन है। अरे माई जान, तो वैसे लागत है पेटवा में जैसे केउ ना काँटा चोकत है। अरे रसिया, और सबर करे रहा ना, अब तो होए, अब तो कहे जल्दी से आवा भैया। ठीक बा, का जनी कहाँ रह गए? आवत हो, अब जवन आए हमका कहे चला तू, हम आवत ही है। का जनी कहाँ बे निपुरत है नदीगाड़ू। हाँ, पता न कौन मनई बोलावे गए रहो। क्या? हाँ। भौजी, बड़ा लेट कइ दिया। अरे गए कपड़ा उपड़ा पहने लागे, नहाए लागे, थोड़ा सेंट वेंट मारे लागे ना, तबे लेट होइ गया। यहाँ हमरे पतोहू के जवन है जीव के आय बाय लाग, तू कपड़ा पहन के सेंट मारे लगा, जाना बराते जाता है बियाह करे का। तो का करी, गन्हार के जाई? चला अच्छा, अब आइन के, हाँ, चला लियाई के रच के। हाँ, तो तोका लियाई जाते हुए ऊपर सुनाते हुए उल्टा सीधा हमका। ए भैया, इनके बाद थोड़ा जल्दी ले चला हॉस्पिटल में एडमिट करा, नहीं मर जाबा। ले चला, ले चला। चल, चल, चला। ले चला, गाड़ी बैठावा। चला, चला, चला। का भैया, आवा, कितना लेट करत हा? अरे, आ गए। हाँ, हाँ, स्टार्ट करा गाड़ी। ई बताओ, तोरे गाड़ी में तेल बा कि ना? एकर सर्विस भई बा कि नाहीं? अरे भैया, टेंशन ना लावे, काले तेल हम डलवाए हैं। अगर गाड़ी में तेल ना होए, गाड़ी जहाँ रुके, वहीं इनका छोड़ के चलाओ गाड़ी सहित। नाही, कतौ न रुके गाड़ी, तू लिया जा जल्दी से। जल्दी लिया जा भैया, पे हमारे भौजी कुछ हो जाए ना, हमारे भौजी के। बैठा भौजी, बैठा। बैठा, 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 बैठा जल्दी। तोरे भौजी जानते कुछ हो चाहे ऊपर पर चाहे मर जाए, हमसे ना मतलब बा। हे भैया, सुप सुप बोला, बिट्टी पकड़ के तू बैठ ले। नहीं, नहीं। हाँ? बिट्टी का फालतू जही अम्मा जान, तो हमार पेट पिरात, हमरे चक्कर नाही आवत है। चलो, गिरबू त ना? नहीं गिरब ना। अच्छा, ठीक है, पकड़ के बैठ ले। हाँ, पकड़ ले दही। जा भैया, जा लिया जल्दी से। बिट्टी के बैठा दो ना, हम ससक जाए कर पेट और पिराए लागे। अच्छा, जा लिया के जा, लेकिन जल्दी ही आराम हो जाए ना, चली जाओ घरे। हाँ, ठीक है। जल्दी ही चली जाओ। अरे, आराम हो जाए तो लिया चला आया। हुआँ टाइम ना लागे। डॉक्टर चेक करिया, सुई दइया, दवाई दइया, ग्लूकोज चढ़े, ठीक बा? अगर ज्यादा समस्या रहे तो इनका भर्ती करे के पड़े। चलो ठीक बा, जैसन होए तब आके बताया। जना मेला में जाता है ना, पता हो जल्दी चली आऊ। अरे भैया, बाहर जिन कर, जल्दी चलो, हमार पेटवा फाट जाए। हम तोहर भैया ही। अरे जौन भी हो, देवर ओवर चला। अगर भैया बोलबू, गाड़ी खड़ी के ठीक हम जाब ना। अरे, अरे, भैया ना बोला, चला, हमार पेट पिरात बा। मूड खराब केहन जे जना, क्यों ना ढंग मनइया है? का भा तोहका और का कहई? इनका मनसेधू कही। अगर ओस रहे ना कौनो काम ना, तो हमरे लगे ना अउबू, तब जौन है उल्टा सीधा बोलबू, रोबाबू, झगड़ा करबू गाँव गाँव में। लेकिन आज भैया चला, हमरे पतोही के पेट पिरात, चला, आज तेल लगावत हूँ। भौजी, इनका चाचा कहा करे, चाचा। हाँ, मजा आता ही है। हाँ, हाँ, जा, जा, जा। हाँ, जा। चला, आवा, चली। आवा। कहो। हाँ। हमरे सासू अम्मा गइन बोलावे, एक्कई आखर में दौड़त के कुकुरन की नाई चला आया। एक्कई आखर में ना आया, ठीक बा, तीन चार दाई कहीं तेल लगवाया है, तब जाके आया। अगर एक्कई बार में चला आइत ना, उनका शक हो जात। हाँ, इहो बात सही कहा था। जानता है, अपनी अम्मा का आइडिया ही हमहिन दे, हम कहे लंबुआ होए घरे जाओ, का बुलाए लिया आवा। अरे, तुहूँ तो कम नाई बाटू, जवन पेट पकड़ के रोवे लागू, जैसे जान पड़े तोरे जवन है सही में मर्ज होई बा, रोग होई बा, तोरे आगे दउगो पना है। तो हमका काऊ समझत, हम टैलेंटेड ना हई। हाँ। और दिमाग तो तुहिन देहे रे, हाँ? हाँ। देखे लतोस मार जिन द्या। अब बताओ काऊ करी? काऊ करा जिन, हाँ। बस तुरंते बाजार में लियाई चला, कुछ चटपटा तीखा खियावा, जैसे हमार मन एकदम हरियर होई जाए। एकदम पगलेट हऊ का? का भा? देखा, बाजार अगर तोके लिया चलब ना, तोहरे घरे वाले, हमरे घरे वाले, मतलब हमरे गाँव वाले, तोहरे गाँव वाले, जौन हमें बाजार में मिल जइहें, ठीक बा? अगर केहू मिल जाए, देख ले, कहिहें फलानवा के पतोहिया के बैठाई के, हाउ लंबुआ घुमावत बा, तरह तरह के बात बोलिहें, चारों ओर बदनामी हो, ठीक बा? तू हमार बात नाहीं समझत हा। हाँ। ऐसे घुंघटो काढ़े रह, घुंघटो तरे तरे, तरे तरे खात चली जाब। अरे, खात चली जाबो ना, लइके चलब, केहू देख न ले। कैसे देख ले, हम तो घूंघट काढ़े रहब। अरे, तो सब जानत नाहीं हमार बियाह नाहीं भा बा। तब अब आगे का करी फिर? तू ही रहा, ठीक बा? हाँ। हम तोरे लिए लेके आवत है यहाँ। चला ठीक है, कौनो बढ़िया आइटम लेके आया। हाँ, एक काम करा, हियाँ ना आए, चला कतहूँ आड़े जानता हूँ, जंगले उंगले में, या फिर कतहूँ आड़े ओड़े थोड़ा, वहाँ चला, आवा। उहीं दरे हम जाते बसवारी के लगे खेत जोन दिखाता है। हम वो चलते हैं ना, गाड़ी खड़ा करब। चल अच्छा। आवा। चला। बैठी? हाँ, बैठे, बैठे, जल्दी बैठे। अब बढ़िया से बैठे तो हम चपक के, अब का बीमार भई हो? अरे का चपक के बैठी, मैं के गाँव देश के मनई देख लेही ते। अरे अब जिन लजा, ठीक बा? हाँ। आज मौका पाए, चौका मार दे, ऐसन मौका कबो ना मिलत। अच्छा। हाँ। चला ठीक है। हाँ, खूब घूम ले। हाँ। सेटवा ना भरा हमार। अच्छा ठीक है। देखे बसवरिया में जिन घुसाई दिहा गाड़ी अपन। अब जानता हूँ? हाँ। गाड़ी यहीं खड़ी कर देता ही। हाँ। तू चला वहीं आड़े रहा, हाँ। हम जात ही ना लेके आए थे मटेरियल। चला ठीक बा। हाँ, जा। कहेन जल्दी से आओ, इतना टाइम हो गया, अबे तक अउबे ना केहन, का जनी कहाँ रह गयन, अटक गयन का कहूँ। ला जानता हूँ, ला पकड़ा, खा के अपन मन हरियर करा। अरे नदीगाड़ू, तोहे कह रहे कुछ तीखा लेके आ, चटपटा तू लियाई, हम मूरी हिया, हमें मूरी दिखा तो मूरी खाब। तोहिन त कहू अइसन कौनो चीज लाए जौन खाते मान में मन हरियर हो जाए। तो मुरई लेके आई हरियर, ला मन हरियर करा। हम मुरी ना खाब, कुछ लियावा तीखा मीठा, चाट, चाउमीन, पिज्जा, बर्गर, ई कुछ लियावे चाही तो लियाई। हमें मुरी देता है, ला हला मुरी खा। हम मुरी खाए के मन हरियर करा, हटा मन का, खा तुहिन। तो एस बतावा ना, तोका चाट, चाउमीन, बर्गर, मंचूरियन राइस चाही, तू कहू हमार अइसन चीज लाओ जौन खाए के बाद मन हरियर हो जाए। हाँ, जा, मैं कुछ तीखा लेके आवा, जा। हाँ, ला पकड़ के खात रहा। अभी गाड़ी में है क्यों? ले चलते दे दे, खाए खूब चटपटा है। इनकर जौन है मन लपका बाटे। कौनो चीज ले जाई ना तो दुकनिया पे लागत है मैं बैठ जात ही, आवे के नामे नाहीं लेते। पता नहीं कहाँ रह गए हैं 1 घंटा। का भुनभुनात हो? का करत रहे दुकनिया पे इतना देर? अरे, हुआँ तोहार बाप ना बैठे हैं, बनाई के हमका लक्कत दे देंगे, ठीक बा? हुआँ लाइन लगा रहा था, कस्टमर के ना बारी बारी से देते हैं ना। अच्छा, हम सोचे कि लागत है बैठिया कौनो बिटिनी देखई। बिटिनी नहीं तो का देखब हम? हमें देखबे करबा। एक काम करे ला, खा जल्दी से। जानता है? हाँ। तू हमार इतना ख्याल रखत है कि हमार मनसेधु नदीगाड़ा ना, मरद नाहीं, मौगा बा मौगा। जिंदगी भर परदेस कमइहीं है, जगाड़ू घरे कभो लौटिन के नहीं है, ना मेहरारू कौनो एको शौक सिंगार पूरा करी। हम जानत तोहार का करे ख्याल रखी थे? हाँ। काहे से हमार बियाह ना है, अगर हमार बियाह हो जाए, हमार जब मेहरारू आ जाए, हम ओकर ख्याल रखे लागब तब। तब हम ना खाब ला। अच्छा खा, खा, हम तोहार जौन है ना जिंदगी भर ख्याल रखब। हमार अगर बियाह हो जाए ना, हम तब तोहरे प्यार में पागल रहब। हाँ रे हाँ, अगर बदल गया ना बच्चा, तो तोहार के की मोछा बीन ले। हम कब्बो न बदलब, जानता हूँ, जैसे बाटी ऐसे ही रहब। ठीक बा जानू। हाँ। हाँ, तोरे जैसन बॉयफ्रेंड अगर कौनो गर्लफ्रेंड के मिल जाए ना, तो समझ ला ओकर जिंदगी धन्य होई गई, धन्य। तू देखा, बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड ना हो, ठीक है? तोहार बियाह हो, तू होई हो मेहरारू, अब हम अबे लड़के ही। तब वो तार गर्लफ्रेंड रही कि नहीं? हाँ, खा, खा के चमचो बहावत हूँ। चम्मच से ना खाब। हाँ। हाथे से खाब। खा, अच्छा, खा, खा। हाँ। आ, जल्दी से खा, मैं तोहार बुढ़िया जौन बा ना, कहे कितना दवाई देवावत है भैया जौन है। नहीं, तू खा, तू खा, हमका अगर तू पूछ लियो ना, हमार जान ला दिला भर के मना एकदम। खा लो। अरे खा तू रानी, अरे रानी खा तू, हमका मरचा खियावत हूँ। तीखा में ना प्यार बढ़त है। हाँ, प्यार बढ़त है। आ, जल्दी से खा ना, तोहार बुढ़िया बा है ना, पीछे पीछे आवेला, कहे कितना दवाई देवावत है। बुढ़िया के चक्कर छोड़ा। हाँ। जैसे हम तबहा मैनेज करे ना, वैसे बहू मैनेज कर लेबे। और सुना, घरे पे जब चलू ना, फिर कला कलू, फिर जौन है ना, ऐसे पेट पकड़ लेहू ना, इतना बुढ़िया कहे, केस जौन है, जात के रोवत के गई, आवत के हंसत बा। चला ठीक बाटे। हाँ। हाँ, अब जाई। कहाँ जाबू? घरे पर। तोका लियाई चल, तोरे घरे छोड़ब, ठीक बा? अच्छा चला ठीक है, लियाई चला, हम ऐसे रास्ता में चल, चल खाई ले। हाँ ठीक, चला। हाँ, चला। चला, चला, चला। अब, अब। चला। आवा। बैठी? अरे रुक जाबू बे, गड़िया घुमावा देबू, स्टार्ट करे देबू, बैठी। अरे तो हम कहे बैठ ले तो घुमाई ले, हाँ। नहीं, बैठ जा, बैठ जा। चला। जा, बैठ जा। अरे तू चलबा, हम अकेले जा। अपने जाए गाड़िया बिना ड्राइवर के। अरे तो हाँ, ही बात कहते तू चल हमरे साथे। हाँ, तो हट जा। चला ठीक हटा। बा। हटा। यार तेरी पवन सिंह वाली स्टाइल अपनावत है, हाँ? कौन पवन सिंह? अरे पवन सिंह के हीरो है। हीरो न बीरो हम केहू जान ना, चुपचाप बैठे। ना जनता? नहीं। अच्छा। कला कहलू ठीक बा, भुलाओ जिन। हाँ, हाँ, ठीक बा। हाँ। हाँ। अरे रहत खाए के अब ठीक बा, सांस ले ले, चलता हूँ खाता हूँ। चल अब घरे पहुँचो तब खाओ, ठीक बा? अरे तो पूछी ही ना कहाँ पाऊ हूँ। अरे भाई चुराई लो का? चला ठीक बा। अरे आवा जाबा, आवा इनका लिया जा। अम्मा, आवा। का बेटवा लिया के आई है यार? हाँ, जानता हूँ। आराम हो गया? आराम ना बाबा। का बताएं डॉक्टर? अरे कुल बता देहन, जौन बताएन, चला अब मैं बताई, ठीक बा? चला, ठीक। इनका आराम से लेके झटका ना लगे पावे। ठीक, ठीक, ठीक। ले चला, ले चला। चला, चला, चला। हाँ, ले चला आराम से। देखो आराम से। हाँ, आराम से। बैठा भौजी। बैठा, आराम। आराम से, आराम से, देखो झटका ना लगे पावे, अच्छा। एकदम आराम से। हाँ। हाँ, बतावा, का बताएन है डॉक्टर? अरे, डॉक्टर बताए ना, इनके आंतड़ी में जानो, जौन पेट नाई बे, हाँ। और मुन्ना सूजन होई बे, ठीक बे? अच्छा। तबे वो अचानक से एकाएक दर्द करे लागत है। देखी, देखी, रच के देखी। छुआ जिन। ई का तो बे हो दुलहिन? ई मंचूरियन राइस या। एका कुल खाबू तो और पेट ना पिराए? डॉक्टर बोले यहाँ खाए बरे। एका खाए कहे हैं? जवन डॉक्टर ना आए हैं, हाँ। इनके पेट में कुछ रहा ना, पेट खाली रहा। काहे अगर कुछ रहे ना, दवाई खाइए तो पेट जौन है ना, और करो वही लागे। अच्छा। ई खातिर कहेन कुछ खाए तब दवाई खाए, तो ये मंचूरियन राइस बताएं तब लेके आई दे है। अच्छा। हाँ। तो एका कई दिन खियावे के पड़े? एका जानते हो, जब कहें तब लाके इनका दे दू। ई हौ बात बा, लेकिन बड़ा महंगा मिले थे, इतना महंगा ना है, 40 रुपये प्लेट है। और सुन हमार बात सुन। हाँ। डॉक्टर कहेन ना, अब इनका एक बार रोज जौन है दिखावे के पड़े, ठीक है? नाहीं जौन अगर घाव कर दे आंत में ना, जौन है जौन सूजन बा, हाँ। घाव हो जाए तो फिर इनका दिक्कत हो जाए, कैंसर हो जाए। ए भैया, हमरे इहाँ केहू बा ना, रोज के लियाई जाए। अरे हम हम बाटी ने, तू अपन लड़की हमका समझे, ठीक बा? अच्छा बेटवा, ठीक। हाँ, तू टेंशन जिन ले, तोरे सुख दुख में हम ना काम आए, तोहार पड़ोसी है, तब के काम आए? ठीक बाटे। सिर्फ जानता हूँ, एक बार हमका खबर कइ दू, बताइ दू, हम तुरंत फाट परब, जानता हूँ। इनका कही तो भैया समय समय से खाए जावा करा, कपड़ा लत्ता कायदे से पहने रहा करा, ठंडी ना लागे, लेकिन ये फैशन में रहा थी ना, का करबा? नहीं, इनका जानता हूँ ना, बिहान 10 बजे ना अच्छे से तैयार कइ दू, ओकरे बाद फिर हमका बोला लू, ठीक बा? हम जाब दवाई देवा, फिर लाइ छोड़ देब। हाँ, अच्छा, गड़िया में तेलवा रहा ना? हाँ, गड़िया में तेलवा रहा, लेकिन यो ध्यान देऊ, अगर जैसे हम काम वाम करत रहे तब ना आऊ। हाँ, और पहले ना जाऊ, ठीक बा? अच्छा, ठीक बाटे। हाँ, जाई हम? चलो, ठीक बाटे। हाँ, जा, देखा, ध्यान दियो उनका थोड़ा। ठीक है, लिए जाइए अंदर उसके ओलार दे आराम से। हाँ, लिए जाओ, ओलार जा। हाँ, चला। जा, ओलार दे। चला दुल्हन, उठा। आराम से ले जाओ, आराम से, आराम से। हाँ, हाँ, चला। आराम से। हाँ। और सुना, हाँ। इनका जानता हूँ ना, हल्की पतली दाल पियाऊ। अच्छा, ठीक बाटे। हाँ, मोटा चीज ना खियाऊ, अरे रोटी वोटी। ठीक बाटे। ठीक बा? हाँ। और सुना, सूप पियाऊ, सूप। ठीक बाटे। तीत वाला कि मीठ वाला? अरे, सूप ना जानतू? हाँ, मतलब एक मीठो रहत है कि तीतो रहत है? हाँ, हाँ, जौन मीठा हो, मीठा। अच्छा, ठीक बा। हाँ, जा, जा, हल्का चीज खियाऊ। जा। हमरे बूढ़ा और ननदिया देखात नाई बा। अपने बॉयफ्रेंड के रच के फोन के फिर से बोलाई। बेल जाता, उठाही एक ही बार में। हेलो। हाँ। का तही ना राजा, तू हमरे घर एक बार फिर से चला आवत हो। अरे देवी जी, अबे 10 मिनट ना, तोरे घर जाते ही। हाँ, ठीक बा, लेकिन हमार ना तोसे मिले के मन करत है बहुत ज्यादा, जल्दी आवा। चला ठीक, मिले के मन करत है तो देख कर आएगा नु। अबे देख के कहाँ पूरी तरह से घाने, कहूँ हमार सास रही, कहूँ हमार ननद रही, सब आगे पीछे मड़रात रही, घूमत रही माछी की तरह, कैसे तोसे मिल लेई हम अकेले में? अरे पूरा 3 घंटा तोरे साथे रहे, ठीक, तो का जितना घुमाए है। हाँ, तो लेकिन वो जौन घुमाए ना, बहुत तोसे मिले के मन करता है, एकदम ऐसे लगता है तोको करेजवा साट ही लेई। चला ठीक बा, आवत है। जल्दी आया। कहाँ आई? ई हमरे पीछे वाले घरे में आया। चला ठीक, तू हमका कुटवाए के मानबू। कुटवाओ ना, जल्दी आवा। ठीक बा। आवा। यार, तेरी कावत है ना भाई, फिर माला माल होई जाब, कई जान अपने मर्जी से ना कुछ हमें खरीद के फिर लेके आवे खाए बरे। इनकर बुढ़िया हमका अगर देख ले ना, कहे, "तू का करे फिर से आई है?" और हमका बिना कुटवाए मनही ने। अरे ये आ ये बोला अब। आई गया राजा? हाँ। कुछ लिया आई बाटे खाई वाला? अरे खाए के बे ना आएगा नो, तीन प्लेट मंचूरियन राइस खाऊ, एक घरे लेके आऊ पैक। अरे तो हम सोचे कहीं जा लेके आऊ। बैठा, बैठा, काय खड़ा है? जानता है राजा, हाँ। तोरे बिना हमार मनवा ही नाहीं लागत है। कुछ काम करे जाता है, खाली तोहार याद आवत है। कुछ काम करे जाता है, तोहार चेहरा देखाता है। तू ना हमसे दूर जिन हो, तू हमरे लगे रहा एकदम। हम बताई? हाँ। तू खाए पिए के पाए जाता ना, तबे तोका हमार याद आवत बा। अब अगर कुछ ना खियाओ पियाओ ना, तब ना कहू तोहार याद आवत बा। ई कुल बात नहीं ना, हटा, मतलब तुमसे प्यार नहीं करते, तुम्हें का लगत हम काहे पर मरे जात है? चला ठीक हो, रोवा जिन। हाँ। हाँ। जानता, हाँ? हाँ। तू आज के बाद हमरे लगे रहबा, यहीं रहबा, 24 घंटा हमरे नजर के सामने रहबा। तोसी हमार बियाह ना हो, तोहार मनसेधू ना हो, ठीक बा? तोहार जे मनसेधू है ना, तोहरे लगे रही है। नाही ना, हम तोका अपन सब कुछ मानी थी, ओका भड़ुओ कुछ नहीं मानी। तू हमार मनसेधू, हमार जानू, हमार बाबू, हमार सोना, तू कहे। छोड़ा भाई, तोहरे घरे वाले ना हमका जब पकड़ के कूटे लगे ना, तब कबो इनका हम ना जाने। जानता है, जब हमारे घरे वाले केस भैया, तू अबे गया, फिर कब आई गया? अरे जानबू, आइए ने, जवन डॉक्टर दवाइये दे रहे हैं ना, उनका वो दवाइये दे ही आए, ठीक बा? भैया, दवाइये कहाँ बाटे बताए, टाइम टाइम से दे जाओ। दवाइया हम ना भुलाए गए, दवाइया लेके घरे चला गए। अच्छा। हाँ, हमका दवाई जाए इनका दे आई। आए तुम्हें मोहरवा हम बैठी रहे बेटवा, हमरे लगे चला आए होता, हमें दे दे होता। नहीं दे, फोन करे ना, कहीं पिछोरवा बाटे हुई आवा। करे तोर पर ठीक होई के तई खड़ी होई गए। अम्मा हो। हाँ। मतलब उ सुई उई लगाए रहन ना, कहे थोड़ा देर बाद तोहर असर करे। जब उ सुई लगाए तो हमरे असर कई गवा, तब तनी देखा, ठीक रही। सुन ले पहले। हाँ। ई जवन बड़की खड़ी गोली, ठीक बा? हाँ। एक खे और एक खेमुन से। हाँ। सुबह शाम जवन आने ठंडा पानी से, हाँ। अमुन बर्फ मिला के ठंडा कैलू पानी। अच्छा, ठीक। वही पानी से इनका दियो, ठीक बा? हाँ, इनका जवन है तीन खोराक खेबू, थोड़ा थोड़ा आराम होए लागे। और एकर दवाई तुम ले रहो, पकड़ा। हाँ। ठीक बा? हाँ। बर्फी पानी खियावे के बा इनका दवाई। अरे भैया, जब पेटवा में पनिया ठंडा जाए, पेटवा ठंडा करे, तबे तो आराम मिले। अगर गरम पानी डाल देबू, जौन आंत बने, फूल के फूट जाए। देखो भैया, हमरा इहाँ नलका बा, अब कहाँ जाब हम इनका खातिर बर्फ हेराई? बर्फ खरीद लू, ठीक बा, बाजार से 1 किलो मंगाई लू, नाहीं तो क्यों फ्रिज में से ले लू। ए, हाँ। तोहरे घरे चली हम, ए, जब तक हमार दवाई चले तोहरे घरे रहा। हाँ, हमरे घरे फ्रिज बा, के लिए जाई हम। अरे नाही, ही रहा, हमार बेटवा अपना बहुत बिगड़े लागे, बहुत संकहा बाटे हमार बेटवा। अच्छा, चला ठीक है, दवाई बता दे है ने। हाँ। कौनो दिक्कत समस्या हो, फोन कर लू, हम तुरंत आ जाए, एकदम बिल्कुल खाली है, ठीक बा? ठीक बा, ठीक। और सुन ला हमार, हाँ। इनका जौन बताई भियान, इनका भियान ले जाके दिखावे क्या है? मतलब इनका 3 महीने लगातार दवाई चले, जानता हूँ। चलो ठीक। हाँ, रोज ले जाए के पड़े, फिर ले जावे के पड़े। ठीक है बेटवा। हाँ, जाइए अब। हाँ, ठीक बाटे, हाँ, जा। जा, जाता ही। कहाँ जाबा तू? हे। नाही, जा जिन। हे भौजी, का हुआ है? कौन बदतमीजी है? अरे, का करे जात आए, बैठा ना, बैठा। देखा तो कैसे छुअत हैं, जैसे इनकर मन से धुआं है। अरे जनबू, हइये इनकर जीव ना आन हो तो ठीक बा, ये अपने खुशी के लिए करते हैं। ये देखा, झूठ जिन बोला, समझा? ये छुअत हैं जैसे मन से धुआं है इनकर, और अब लग बीमार है ना, ना बीमारी इनकर पकड़े बा। अरे जनबू ना, एकर बेचारी दिले तड़पत बा, ठीक बा, केहू समझ ना पावत के का छुअत छावत बा। अच्छा। हाँ। लेकिन तू हमरे नजर के सामने रह, तबे ना हम दवाई ववाई खाए पाउब, तबे कुछ कह पाउब। अरे हे पतोहू, ओनहु घरे काम बाटे, जाई वो अपन काम धंधा कराई। जानता हूँ। हाँ। एका बेचारी देखभाल अच्छे से करा, एका जौन है ना, होश में जब आज संभाले करा, जानता हूँ का? चलो, ठीक है। संभाला। हाँ। नाही, तू जिन जा लेकिन। अरे, अपन ख्याल रखो। हमार बात, तू जिन जा। अरे, हम आ जाब, आ जाब, आ जाब, आ जाब। चला गए। अरे, जा जे तू, उ घरे काम धंधा भाई, तोहका लग बैठा रहे 24 घंटा। ना रही। नाही, बैठे तू अपन दवाई ववाई खा समय समय से। पेटो ठीक है भौजी? हाँ, ठिकान बा कुछ। सुइया लगा रहे हैं ना। अच्छा, कै सुई लगवाए रहू? कई ठी, दुई ठी। अच्छा, लागत है दिमाग ना कुआं में चला गो बा। कुआं नाई होत। कुआं नाई होत रे, कोमा कह जात है। अच्छा। हाँ, चला आराम से बैठा, आराम हो जाए, जवन है दुई टाइम दवाई खाबू ना, खुद एकदम टनाटन हो जाबू। ठीक बा अम्मा, तू सब जने हमारे इतना ख्याल रखो, तो ये चीजिया देख के मेरे बहुत ना रोवाई आवत है। हाँ, रोवाई आवत है, देखत आई बहुत हर हर करत हूँ, नाक नुक हमार जिन कटाऊ, बताई देता ही। मतलब का हर हर करब हम? हाँ, उ लवंडा देखत हूँ कितना सयान बाटे। हाँ, हम लड़के आई अबे। ठीक बाटे, हम जात है दुआरे। हाँ, ठीक बा, जा। हाँ। जा तू, जा, अपन काम उम करा कुछ। तू ना कमाओ करबू का? अबहीं तनी आराम हो जात, हम आई जाब। ठीक बाटे, जात ही। हाँ, जा। बतावा, इतना मशक्कत करे, इतना बहाना करे, तब उन्हें गढ़ में छोड़ छाड़ के ना चला गए। ऐसे इनका करे के चाही? का मतलब बा इनकरे आए? इनका जी भर के देखियो ना आई पर। फोन करत है। हेलो। हेलो। हाँ। जवन दवाइया दे ओका खाओ जिन, ठीक बा? काहे, हम तो खाए जात रहे। अरे पगलेट, तोहार दवाई है, भैंसी की दवाई है, ठीक बा? तू मतलब हम भैंसी की दवाई खियावत रहे, हाँ? अरे पागल, जानबू न, तोहार बुढ़िया एक पूछे लायक जब ना तो कौन बहाना बनाई? और जानता हूँ, काल ना गए जो है भैंसी की दवाई है नहीं, हमरे जेबो में पड़ी रही, वो दिखाई दे। अरे रमऊ, मारा बात, हम खाए ले तो हम तो चले जाए गंगा किनारे। अरे बस बस, खाओ जिन ओका फेंका। लेकिन तू चला गया ना, निक नाई लागता। अरे ठीक, बाद में फिर मिलब, रखा फोन। चला ठीक बा। नदी गाड़ू में भैंसी के दवाई खियावत हैं। एक काम करी, अपने बूढ़ा के, अपने सासे के भैंसी के दवाई खवाई दिए, सब दुनो जने साफ हो जाए। माई बिटिया बहुत लुसुर फुसुर करत ही हमरे आगे पीछे।